नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है आलू के बहुत ज़्यादा स्वादिष्ट टिक्की, जौन कि झटपट से बन जात है और इका बनावे मा बहुत कम समय भी लागत है। बस आपका अगर आलू उबला हुआ है तो झटपट से ई चटनी वाली टिक्की बनाए के तैयार करा जा सकत है। तो चलो बनावे के शुरू करी था। अगर वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावे खातिर हम हियाँ 8 से 10 आलू लिहन है, उबाल के, ये छील के एकदम बढ़िया से कद्दूकस कर लिहन है। कद्दूकस करे से टिक्की बहुत ज़्यादा अच्छी बनत ही। तो एमहन हम तीन से चार हरी मिर्ची का एकदम बारीक काट के ले लिहन है, तो ओका डाल दिहन है। अब अपने स्वाद के अनुसार मिर्ची कम ज़्यादा भी कर सकत हो। ओकरे बाद में हम कुटी लाल मिर्च 1 छोटा चम्मच डाल दिहन है। अगर आप चाहो तो लाल मिर्ची के पाउडर डाल दियो। एके साथे हम यहाँ डाल दिहन है चाट मसाला आधा छोटा चम्मच, काला नमक हम आधा छोटा चम्मच डाल दिहन है। एके साथे जौन साधारण नमक होत है, वो हम आधा छोटा चम्मच डाल दिहन है। आप अपने हिसाब से नमक कम या ज़्यादा कर सकत हो। जीरा 1 छोटा चम्मच डाल दिहन है। ओकरे बाद में कॉर्न फ्लोर यानी कि कॉर्न का स्टार्च हुए, वहका डालित है। तो आपका वतना डाले के है जैसे कि जौन आलू है अच्छे से बंधे लागे टिक्की मेर के। तो हम यहाँ 4 बड़े चम्मच डालेन है। आप एकरे जगह अरारोट के आटा का इस्तेमाल भी कर सकत हो। तो एका अच्छे से मिलाए लेका है, जैसे आटा गूँथा जात है वही मेर के। तो हम एका एकदम अच्छे से मिलाए लिहन है, लेकिन अभी हल्का सा गीला गीला लागत रहा, तो हम जौन 1 बड़ा चम्मच बचा रहा वह डाल दिहन है, यानी कि टोटल 5 बड़े चम्मच हम एमहन डालेन है कॉर्नफ्लोर। तो ई बन के तैयार होइगा। तो एक टिक्की बनावे का हो, तो टिक्की बनावे खातिर पहले हाथे मा लगा ले तेल, ताकि आलू चिपके ना। और आप छोटी या बड़ी अपने हिसाब से टिक्की के आकार रख सकत हो, जस भी आपका पसंद होए। तो ये मेर के हम गोल गोल लोई बनाए के ऐसे हल्का सा चिपटा कर दिहन, पतला कर दिहन। तो बस एक टिक्की बन के तैयार होइ गया है। तो यही मेर के हमें सभी टिक्की का बनाए के तैयार करे का है। तो ई बड़ी आसानी से बन जात है, आप देख सकत हो। तो हम हियाँ कुछ टिक्की बनाए लिहन है। तो अब एका सेके का है, तो सेका खातिर हमें ले लिहन है एक तवा और तवा पर डाल देबे तेल। तो तेल आप थोड़े कम भी डाल सकत हो, थोड़े ज़्यादा भी डाल सकत हो। आप चाहो तो ज़्यादा सा तेल में तल भी सकत हो, जैसे कि पकौड़ी तली जात ही। तो हम ये बाहर 5-6 बड़े चम्मच डाल देहन तेल, और तेल हमारे जब एकदम अच्छे से गर्म हो जाई, तब एमहन हम रख देबे टिक्की। तो जितना भी तवा मा आसानी से आ जाए, उतना टिक्की का एमहन रख दियो। और आँच का हियाँ मध्यम रखो या फिर तेज भी रख सकत हो, काहे कि आलू तो पका है। तो एका बस पलट पलट के दोनों तरफ से एकदम सुनहला रंग आवे के तक पकाए लेका है। तो 2 मिनट होइगा है, एका हम पलट देबे। तो आप देखो कि दूसरे साइड अच्छे से भवा है कि नाय भवा है। तो ये आप देख सको तो एकदम हल्का हल्का सा होइगा है। अभी एका और ज़्यादा कुरकुरा करा जाई और मतलब सुनहला रंग आवे तक एका पकावे का है। तो पलट पलट कर दोनों तरफ से एकदम बढ़िया सुनहला रंग आवे तक पका लेबे। तो हियाँ आप देखो कितना बढ़िया सुंदर रंग आइगा है बाहर, एकदम सुंदर टिक्की बन के तैयार हो चुकी है, झटपट से बन गए है। तो बस एका हम निकाल देबे एक प्लेट मा और यही मेर के हम सभी टिक्की का फटाफट से बनाए के तैयार कर लेबे। आप देख सको तो कितना ज़्यादा सुंदर लागत ही। तो हियाँ कुलियों टिक्की का हम बनाए के तैयार कर लिहन है। तो अब एका निकाल के दिए का है, तो कौन मेर के आप एका देबो और कब दिखाए दी हम। तो सबसे पहले तो हम हियाँ हम ले लिहन है दही। तो दही हम ले लिहन है लगभग 1 कटोरी, एमहन हम डाल देबे चीनी। अगर आपको चीनी ना पसंद हो तो आप ना डालो। हम हियाँ डाल दिहन है 3 बड़े चम्मच चीनी, और चीनी का दही मा एकदम अच्छे से घोल दिए का है, एकदम अच्छे से मिलाए दियो 2 मिनट तक। तो हियाँ आप देख सकत हो दही हम एकदम अच्छे से मिलाए लिहन है। तो अब सारी तैयारी हो चुकी है, हमार टिक्की बन के तैयार है। एकरे साथे हम ले लिहन है एक बारीक काट के प्याज और एके साथे मटर ले लिहन है। तो मटर का राती में भिगोए का और सवेरे बस हल्का सा मीठा सोडा नमक डाल के उबाल लिहन है, तो वह वाला है। एके साथे ही है जौन टमाटर और हरी धनिया के चटनी और एकरे साथे ही है इमली के चटनी, आप देख सकत हो। एके साथे हम एक कटोरी में ले लिहन है चाट मसाला और लाल मिर्ची के पाउडर और एके साथे है काला नमक और दही। तो अब टिक्की का खाए करती कौन मेर तैयार करे का है, तो हम ले लिहन है एक प्लेट, एमा रख देबे टिक्की। तो जितना भी टिक्की आपका खाए का होए उतना रख लियो। तो हम एमहन चार टिक्की का रख देबे ये मेर के। और एकरे बाद मा अब बाकी जौन मसाला और प्याज, दही लिया गा रहा, ओकरे ऊपर से डावा जाई। तो सबसे पहले हम डाल देबे मटर। ये मटर का बनाए बहुत ज़्यादा आसान होत है, बस आपका रात में एका भिगोवे का रहत है, सबेरे उबाल लियो। मीठा सोडा डाल के, आप चाहो तो नमक डाल के भी उबाल सकत हो। चार से पाँच सीटी में एकदम अच्छे से उबल के तैयार होइ गा है। तो 2 से 3 चम्मच हम डाल दिए मटर। एके साथे अब हम डाल देबे टमाटर और धनिया के चटनी। तो आप अपने हिसाब से चटनी कम या ज़्यादा, जस भी आपका पसंद होए, वह हिसाब से बनाए सकत हो। तो चटनी डाले के बाद मा अब ई हम इमली के चटनी भी डाले दीत है। तो एका हम 2 चम्मच इमली के चटनी भी डाल देहन है। तो अब एकरे साथे अब हम डाल देबे प्याज। तो अगर आपका प्याज नाहीं पसंद है तो आप ना डालो, अगर पसंद है तो डाल लियो। तो हम थोड़े के प्याज डाल देहन है, एकदम बारीक काट के प्याज का लिए का है। एकरे ऊपर से अब हम डाल देबे दही। तो अगर आपका दही मा चीनी ना पसंद होए तो चीनी बिना डाले भी एका अच्छे से बनावा जा सकत है। तो 2-3 चम्मच आप दही डाल दियो। एकरे ऊपर से डाल दियो काला नमक, एकदम चटपटा लागे, ताकि जौन प्याज और ये सब पड़ा है ऊपर से, तो एकरे ऊपर से अगर काला नमक पड़ जात है तो बहुत ज़्यादा चटपटा लागे लागत है। एके साथे साथे हम डाल दिहन है चाट मसाला। तो चुटकी चुटकी चाट मसाला डाल दिहन है, लाल मिर्ची डाल देबे। तो लाल मिर्ची आप अपने हिसाब से कम या ज़्यादा कर सकत हो। अगर आपका बहुत ज़्यादा तीखा पसंद है तो आप हरी मिर्ची भी काट के डाल सकत हो। तो बस आप देख सकत हो कितना बढ़िया से टिक्की बन के तैयार हो चुकी है। तो आपो यह मेर के टिक्की अपने घरे ज़रूर बनाए, आप सबका बहुत पसंद आए। अगर पसंद आवा वीडियो तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।